अजोर बहुत बढ़िया करत है। अच्छा, हे बकवास ज्यादा जिन करा। हाँ। हम जात ही, समझा कि नाहीं? हाँ। हम तोहरे लगे आए रहे काम से। कौन काम से आए रहे? पैसे तो ना दे, भले कर्जीदार है, पैसे तो ना दे। तू ही खातिर तो आई नहीं यार। पैसे ना दे, पहले बस पैसे ना दे। का यार? तो पंखा जैसे कौआ है, कैसे कौआ आता है? ओन्ना को भैया, जवन समय आए बे, काल ही भाई प्रोग्राम रहा जानते हैं। हाँ। माल मटेरियल गिरा होए कहूँ। हाँ। या जैसे खान होए, कहूँ जैसे कुछ और व्यवस्था होए उनके। तो मन जानते ही है, भड़कत है। अच्छा, एक काम कराओ, चली। चली? चलाओ, चली। सही कहा है? चला। चला भाई। चला। सावन में, सावन में, सावन में जब सजनिया अइहन। गोरिया मिलिहैं अरहरिया में। हाँ, हाँ, चली। अरे मोरे भैया बिरनुआ ना। आउ खाबा। का व्यवस्था करते यार? लील गाय गोख। लील गाय गोस ना है। हाँ। बनवा फर्स्ट क्लास मुर्गा। के खाए मुर्गा? तो यार, ये आवा कहाँ जाते हैं रोडवा पे? ए, रोडवा तो अपने ते है राजू। हाँ, ये रोड है पब्लिक के। पब्लिक का है? हाँ। एक दिन खड़ा हो जाइए सब। अच्छा, ये बताओ, आज का बनवाबे, का बताओ? मुर्गा। मुर्गा? मुर्गा सही बनवाओ। मुर्गा बनवावा? मुर्गा बनवाओ भाई। ई तान खावा जाए। हाँ, खाया। आ डाला ही रोड के किनारे खड़ी कइ दे है। डाला भाई, वो तो बेडरूम हमारा है, जानते ही है। हाँ, वो तो बेडरूम था ही, ये तो बेडरूम है डलवा। बेडरूम है डलवा हमार। अच्छा। हाँ, डाला कितना काम होत गिनाई देबा तू? हाँ, बतावा। कितना काम है बताओ तो। बतावा। डाला बेडरूम होइ गया है। हाँ। डाला हर चीज ढोई सकत है, चाहे जौन चीज होए। हाँ। अगर तोरे बूढ़ी माई मरु जाइए ना, तो ढोई सकत हो पे। डाला ही काम देत है। तब तो अपने तुम मर जाए, तो वो डाला जाइए। डाला, डाला। डाला। पहले ट्रैक्टर का जमाना था, आज के जमाना डाला है। हाँ। डाला का नाम सब करो, वही अपना खाना है। हाँ, हाँ, यार, ठीक भैया। यार, बहुत बड़ा शायर है यार। भैया। चल जाए भैया। चला फिर। अरे, माटी ढोए के हेल्पर लगाए, मऊ हेल्परी करता ही। अच्छा। हाँ। तब ऐसे बना है का? अरे यार, पहले वैसे रहे, आजे वैसे ही। हाँ। पहले भी लोअर पहिरे, आजे भी लोअर पहिरे ही। एक काम करा। हाँ। आवा चली। चला भाई। कहाँ चलबा जानते हैं? कहाँ चली? हवेलिए पे? हाँ। मंदिरवा पे? नहीं। तब? हवेली पे। हवेलिए पे? हाँ। चला चलते हैं। चला भाई, ये चला। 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 चला भाई। चला। अच्छा, ये बतावा। हाँ। कहो। हाँ। सुने के यार, लड़के बतावत रहन। हाँ। गोदमिया आई है। गोदमिया तो भैया आई बा, कारखाना खोलवइया वही में। हाँ। हाँ। खुल जाए, 9 महीने फिक्स होइ जाए अपना, 9 महीने काम चले अपन ओमे। 9 महीने काम चले। हाँ। 9 3 12। 12 हो 12 महीने छुट्टी, 2-3 महीने छुट्टी रहे। 3 महीने छुट्टी दे देब। हाँ। हाँ। चला ठीक है। अरे कारखाना है, जानते हैं। तोही याद करबा देखे के बाद कारखाना हमार कैसे खोले ही। हाँ। हाँ। चला फिर ठीक है यार। बस थोड़ा पैसों की कमी रहा भाई, लेकिन का बताई। चला सब पूर होए राजू। हाँ। चल जाए भैया। सब पूर होए, आओ चली। चला भाई। चल। एक ये नलका गड़वाई दे भाई। नलका? हाँ। किस नलका आई? अरे आए जाए तो का फिलहाल जौन नहाए धोई सकत है। ई नलका है? और का हुआ है तो कोई? ई नलका है? और का लागत तो का? वो जौन पनिये देत का? पनिये कौन कौन पानी पता तो का? कौन? नलई पानी नाहीं देत। हाँ। बहुत चीज पानी देत है। हाँ। हाँ, अब जाना का कौन पानी चीज देत है, पता तो का? का? एक सबमर्सिबल होत, वो पानी देत है। हाँ। हाँ। एक जौन खेतवा में 6 इंची के पाइप लगावत हो, का बोलत है? टिब्बुल। टिब्बुल जमाना का, और दूसर कुछ बोलत है का? का? इतना मोट लगावत है ना, वैसे बांध देत है ना, ऐसे कई के। काऊ कहत है ना? भग भगाए के फेंकत सार। ई ना फेंके? हाँ? ई ना फेंके? ई तो सबमर्सिबल है। तो का ई बिजली से ना, उ बिजली से चलत है, ई केथा चलत है? वो बिजली से चलत है, वो 11,000 चलत, एलटी से चलत है। अच्छा, ई लाइट से चलत है? हाँ, लाइट से। बिजली से चलत है? जनरेटर से चलत कौन चीज सुने है? अच्छा। जनरेटर कौन चीज चलत है? कौन? हैं? का? जनरेटर कुछ चलत है? का? ए राजू, सब शादी ब्याह तो में लाइट जलत है, लाइट भुक, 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 भुक। भुक, भुक का जलत है? ए, जैसे अच्छा, लुक, लुक मतलब करत है। आवाज करत का भुक, भुक के? सुने रहे यार, हम और कहू जैसे भुक, भुक का होत है, हमें वही लाग रहा। हाँ। वो बढ़िया चलत है। अजोर बहुत बढ़िया करत है। अच्छा, हे बकवास ज्यादा जिन करा। हाँ। हम जात ही, समझा कि नाहीं? हाँ। हम तोहरे लगे आए रहे काम से। कौन काम से आए रहे? पैसे तो ना दे, भले कर्जीदार है, पैसे तो ना दे। वही खातिर तो आई नहीं यार। पैसा ना दे, पहले बस पैसा ना दे। का यार? पैसा ना दे। जा यार। हाँ। अरे कम से कम जौन 20,000 ले है तो ओकर दे दे। कुछ ना दे। दे दे राजू। ना दे, घर बनो तो देखात, तोरा आँखी देखात नाहीं ने। तो 20,000 दे तो फिर बिहान दे दे। जा यार। आँखी तोर देखात ना, देख कितना बड़ा गड्ढा खोदा है, पहले देखा। अरे यार। कितना बड़ा गड्ढा खोदा है, अरे, अरे, देखा तई। गड्ढा खोदा है कि नहीं खोदा है? हाँ, देखा तई। ये सारे पैसे मांगे तो। तो यार, दे दे यार हमरे मौका पे। ए, तोहर अँखिए फूट के जियत बा। देखात ना तोहर अँखिए से। तू यार उल्टा ही बोलते हैं। पैसा ना देब, जा। काहे के ना देबे? ना देब, जा। ना देबे? ना देब, जा। सरिये लई लेब। सरिये लई लेब हमार। अरे ना लेब, ना लेब, ना लेब, ना लेब, ना लेब, ना लेब। मार, मार गया बा। नहीं, नहीं भैया, ना लेब, ना लेब भाई, मोर भाई। हमारे पैसे मोर भाई। पैसे मांगा जी नो। तोहे और चाहित बतावा, दे उ बियाजी पैसे लइके बतावा। बियाजी पैसे देब हमका तो? हम देब तोहे ने, हम लइके देब तोहे ने। हाँ। गिन दे। पता अब कहाँ खड़ा है? जानता है, रोड के किनारे खड़ा है। अब हमार है। जब आउब तब हुएँ देखाया जो रो, भैया तोर खिया उबे नहीं करब। ना उबे? ना आउब। ना उबे? पैसो देब तब आउब ना। हम देब, ना देब। फिर बोला। पहले ले आ, पहले ओका दा। अब लेके आउब है, दे पैसो ना। हाँ, देब, देब, दे पैसो ना। देब, देब। हाँ। देब, देब। ये जानता है का हुआ है? का हुआ? ये पर शटरिंग करा देंगे, इस पे मर्डर करा देंगे, ये तुम समझ जाना। यही बात मान के चलना है। भाई, ये जाता है। हाँ। जाई? जा। जाता है। हाथ में ले, पैसा देबा। अब जवन समझा। ठीक है। जाई? कई पैसो लेके हुआ? अब जब कहबा तब आई जब। ठीक है, फोन करे भाई आया। ठीक है, ठीक है। ना जान ले फिर। ठीक है। वही हाल होगा जो पहले हुआ था। हाँ। वही हाल होगा जो पहले हुआ था। हमारा तोहरा मिलना भी फिर बाद में भी होगा। हाँ, हाँ। चल भाई, हैं? चल, चल।